मलकिन, या मलकिन, अला ये तू चहिया पी लेती ना। का बताई भैया बाबू बहिनी लोग, ई घर में जब से शादी कइके आइ गए ना, हम फंस गए, हाँ, फंस गए ना हम। हाँ, हमार जिंदगी खराब है, नौकरानी बन गए एकदम, हाँ, ई घर में जब से। यहाँ इतना काम, सुबेरे 4 बजे उठत ना, लड़का तैयार करत न, स्कूले भेजत न, ओकर टिफिन फोफिन ओकर पूरा दियत न, ठीक। फिर चाय बनावत न, बूढ़ के जाके दौड़ के दई के आवत न, जाके ननदियो दई के आवत न, घर में घुसी रहत न, सिर्फ फोन कचर कचर चलावे कई दे, हाँ। हमार देवर जी के भी दई के आवत न, हाँ। अब बुढ़ऊ दई के आवत हन, बुढ़ऊ दई के आवत हन, उनके रूम से निकले के मन नाहीं कहत है कि आए डाइनिंग टेबल पे आए के चाय पी ली, हाँ। लेकिन का बताई, हमें भुजाए डारे नी घरा में, कुल मिला भुजाए डारे हैं न, दौड़ दौड़ के। ऊपर से पैर में इतना तेज दर्द होते कि का बताई। और ऊपर से ये हमार मनसेधू है ना, वनहु हमें दौड़ावत रहे, बोले, "चिंकी के पापा।" ई नाहीं कहे कि लाओ अपने चिंकी के अम्मा को आराम दे दिया, खुदे चूल्हे के लगा चली जाई, पी ली बैठ के हमरे लगा। हम थोड़ा वक्त दे देवी, पी ली, बतुआई ली हमसे, हमार कमो थोड़ा खत्म हो जाए बतिया बतिया। लेकिन हमार चिंकी के पापा हमें नरक करे, नौकरानी बनाए जब से इनसे शादी भय। और सपना का दिखावत रहे, महारानी बनाए के रखी है। अरे का भे चिंकिया के माई हो, लउ तो चहिया पी लिया, तीन ठंडाई जात बाटे, हाथों में रखा रखे, ऊपर से इतना ठंडी होत बाटे, लउ तो। ये चिंकिया के पापा, तू कहना धोखेबाज हो, तारे ऊपर ना एक ठो गाना हमें याद आई गया। अरे दादा, ये का कहत हऊ? कौन तारे साथ धोखाधड़ी करी, जौन कहा तू धोखेबाज है हम? धोखेबाज, धोखेबाज तू हो, हाँ, तुम्हें कहे बतिया छोड़ दियो। सुन ले हमार गाना। अरे तो सुनावा ना। नौकरानी बना के रखला तू, रानी के सपना दिखा के, ओला बुला के चलनी हम, ए राजा जी मायके, ए राजा जी मायके। पहले जो जती चूल्ही चौका करवाईता, नदिया किनारे भेज पानी भरवाईता, तो कभो ना बिहावा रचती, आहो राजा, कभो ना मंगवा टिकवैती, आहो राजा, कभो ना बिहावा रचती, आहो राजा। अरे, ओहो। तो हई साड़ी दिहल पापा जी के, गाड़ी दिहल पापा जी के, जेमे तू बैठ के ऐश करेला, कबहू न खर्च तू कैश करेला। कुलिया कमैया सवात पे उड़ावा तारा, कुलिया कमैया सवात पे उड़ावा तारा। दिन दिन सारी रात राजा वही बितावत बाड़ा, दिन दिन सारी रात राजा वही बितावत बाड़ा। कभो ना बिहावा रचौती, आहो राजा, कभो ना मंगवा टिकवैती, आहो राजा, कभो ना बिहावा रचौती, आहो राजा, कभो ना मंगवा टिकवैती, आहो राजा। अरे, अरे, गुस्सा क्यों होती हो? अरे गुस्सा मत हो हमार स्वीट हार्ट बेबी, हमार गुलब्बा हो। ऐसन बात है तो ठीक है, आजे चले थे तोहरे खातिर ना गोलगप्पा लेके आए, ठीक है हमार करेजा, आप खुश खुश हो जाओ तो। हमसे तो बोला ना चिंकी के पापा, हाँ, बस बहुते गुस्सा लाग बाटे तारे पर, गोलगप्पा से नाहीं काम चली। अरे, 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 हमें तो पता बाटे तोहार कैसन काम चली। अब ठीक बाटे, तो एक ठो सरियो तारे खातिर लई आई, हाँ, लिपस्टिकियो लई आई तोहरे खातिर, एक ठो कजरो लई आई तोहरे खातिर, गजरो लई आई तोहरे खातिर, हाँ, कुल लई आई तोहरे खातिर। से तो गुस्सा ना कहो करो हमार चिंकी के मम्मी हो, ये चिंकी के मम्मी। गुस्सा होत तोहार नकिया एकदम लाल होइ जात है, हमार चिंकी के मम्मी, गलवा एकदम लाल होइ जात है। ई नाते गुस्सा ना करो चिंकी के मम्मी हो, हाँ, हमें नीक नाहीं लागत है तो तू गुस्सा करेलू, हाँ, कबो गुस्सा होई का ना रहा करा हमसे, ये चिंकी के मम्मी हमार। सही में चिंकी के पापा हमरे खातिर लिपस्टिक उपिस्टिक लेके आइबा? हाँ, हाँ, हमार चिंकी के मम्मी बा, बिल्कुल लेके आइबा। अरे तोहरे खातिर हमार जान भी हाजिर बाटा, ई तो थोड़ा सामान हो तब हो। अरे राम, लागत जनवा लेबू का हंस के? तू है ना चिंकी के पापा, एकदम मजाकिया करत है तू एकदम, नहीं तो। अरे चलो, जान चलो जाए तब कोनो फिकर नाहीं बाटे। लागत है तो बोराइ गए चिंकी के पापा, बोराइ गए हो। अच्छा ठीक बाटे, चहिया वहिया पी लो, पकौड़िया वकौड़िया खाए लो ना, ठंडा हो जाए, ठीक है? हाँ, और शाम का ना तोहरे खातिर आलू के पराठा बनाए, ठीक है हमार चिंकी के पापा? हाँ, अरे तू हमरे खातिर जौन जौन कहे उ लेके आए हमार चिंकी के पापा। अरे हमार करेजा, हमार गुलाबा, हमार स्वीट हार्ट बेबी हो, तोहरे ऊपर ना राम जाने कहत है, गुलाबी साड़ी, हाँ, गुलाबी साड़ी बहुते नीक लागत है तोहरे ऊपर। हाँ, राम जाने एकदम पहिन लेतू तो एकदम झलकौआ लागेले, एकदम जान मारेलू जान सड़िया पहिने का। हाँ, गुलाबी साड़ी पहिन के ना एकदम जान मारेलू जान। हाँ करेजा हो, हे करेजा, तोहरे खातिर ना एक ठो गुलाब के ना गजरवो लेके आ जात, तू एकदम गुलाबो लगबू गुलाबो। हाँ, एकदम महकबू गुलाब नाइन, वैसा भी तहार चेहरा गुलाब नाइन खिला खिला रहत। ओका पहिन लेबू गजरवा और सड़िया, तो एकदम कहर बरसैबू कहर, हमार करेजा, हमार चिंकी के मम्मी हो। अरे जा चिंकी के पापा, जल्दी जा